तिलक बजे कीर्तन का बहाना है, अंगना में ढोलक बजे। आज मेरी अंगना में सीताराम जी को आना है, आज मेरी अंगना में सीताराम जी को आना है। राम नहीं नाचे तो सीता मैया को नचाना है, आज मेरी अंगना में कीर्तन का बहाना है। चला दीदी होरी, खाना नहीं बनाइन तो नहीं बनाइन, कौनो बात नहीं ना। हम पूरा खाना वाना बनाई ली ना, जाई भौजी उनका बोला लाई जाए, मोटके भौजी, छोटके भौजी, मंझले भौजी, तीनों जन के बोला लाई, अम्मा का बोला लाई, सबका बोला लाई, सब जनी बैठ बैठ अपन खाई लिए। आज हमरे हाथ का अत्ते दिन बाद बनावा खइहैं, उनके मन पसंद का सब खाना बनाए हैं। देखी भौजी होरी का करी भई कि नहीं करी भई, कहेन त रहे कि नहाई धोई लियो, कुल्ला दतुन करके अपन खाना वाना खाओ, आज हम बनौबे खाना। कब कब भौजी उनके सेवा कर दिया के चाही। या वाह, देखे रे दीदी कतना खाना बनाई के गए अपनी गुठली, देखे ई भौजइवा उनके खातिन सब बनाई के गए, हमका पचे ना दई, पूछी ना बे, देखियो गए बोलावे का नहीं। दीदी का करा जाए फिर? हरिया का करा जाए, मिलके सब लीन जाए खाए। हाँ, अतना नीक नीक फरा बनाइस, कढ़ी बनाइस, आ भात बनाइस, बढ़िया कुम्हड़ा का सब्जी बनाइस, पूड़ी बनाइस, भरता बनाइस, खाए पी के टन्न होई जावा जाए। नहीं भौजइवा लोग खाए बैठी जइहैं सबकी सब मोटकी होरी ना, तो हमका पंचन का हिस्सा बांट भराई के मिली। अरे वाह, मोटकी के घर में तो बड़ा नीक नीक खाना बना। अरे वाह, ई ठे चोराए ले जाए तो हमका जौन है बनावे के ना पड़तै। अरे चोराई लीन जाए, चोराई लीन जाए, मोटकी के घर से खाना चोराई लीन जाए। अरे धीरे धीरे इतना चोराए चोराए सबके खिया से खाई लीन करी। हमार रुपया जौन हमार भतार भेजवावत है, सारा का सारा रुपया खर्चा पानी का कि साग सब्जी ले लिए, सारा का सारा बैंक अकाउंट में जमा करा करी। हाँ, हमका बुढ़ापी बियार काम आई काम। काय का तू दीदी, खाई लीन जाए, जौन मन हुए, जौन जत्ता मन हुए खाई लीन जाए, नहीं तो आए जइहैं अम्मा होरी आए जइहैं तो अपने मन का खाए ना दे। हाँ, फरा वारा देखो कतनी लालच लागत है दीदी हो, जल्दी से खावा जाए, अब हमें रहाई से नहीं हुआ दीदी हो। अरे ये चंपा चमेली, हे, ये चंपा चमेली, हाय ऐसी कनिहार ऊपरा का, हमहू बैठी है, हमहू चटकीला भौजी तुम्हारी, अकेले अकेले कैसे खाई ले हा छोड़ के हमका, हमहू तो दियो। अरे, अरे भौजी तुम कहाँ से आई गई? अरे ऐसी नीचे अच्छा उतर आओ, खाए न कहे नहीं जानी जाई हम मोटकी होरी ना, तब चूरा चूरा बनाई दिया है। हाँ, अब यहाँ से मरी हमें देखे वही दिन कमार भूली गई, ऐसी उतर आओ, तब तुम पौबे नहीं भई रहे प्रसाद, खाली हमहिन पंचे पावा रहे। ऐसी उतर आओ, चुप्पे बैठ के थोड़ा बहुत खाई लिए, मुना पूरा ना खायो, पूरा हमहिन पंचे खाबे। आओ, अच्छा आई नहीं गई तो। एक का जनी कहाँ से यहाँ न्यापा लगा रहा ललचाहिवा। का करे बहिनी चंपा चमेली होरी, जौन चोराए के खाए मजा है, उ मेहनत करके बनावे खाए मजा नहीं। हाँ बहिनी, भले कुटाई जाई तो उ बात अलग है, 4-5 दिन मालिश आयुर्डेक्स से कर लईत है, ठीक है जाइत है, मुदा फ्री फंड का खाए पिए के तो मिलिन जात है। बिल्कुल सही कहे चटकीला भौजी, तुमहू हमरेन पानी प गई हो, बिल्कुल हमरेन पानी प गई हो। हमार खून तुम्हार खून भौजी, यक्का आए जानियो हमरेन भौजी तुम मैच करतू, बिल्कुल मैच। खावा जाए बहिनी, ध्यान न लगावा जाए, नहीं कहू आई वाई परी तो फिर आपत्ति नहीं आ जाई। अरे बहिनी, इतना महर महर महकत रहा तना कि हमरे रहाई से नहीं बे। हम चल दीन अपने घर से। ई छपरवा पर से उड़ी उड़ी सब जात है महक हमरे घर का। हाँ, तो हम कहन ला देखी मोटकी घर में कुछ बनत नहीं ना। तब आयन ऊपर है, ऊपर अटरिया अटरिया सीढ़ी वीढ़ी लगाए के देखेन त बहिनी सही है हियाँ बना रहा, हमसे रहाई से नहीं भे बहिनी। अरे खाए ली न जाए भौजी, खाए ली न जाए, गुठली के हाथे का बनावा आज खाए ली न जाए, गुठली के हाथे का बनावा आज खाए ली न जाए। हे बहिनी होरी, बतायो ना भैया बाबू लोग, आप लोग जको वीडियो में देखत हुआ, बतायो ना का करी बहिनी होरी, आदत से मजबूर है ना, हमार खूना यहाँ है, बिना चोराए एको दिन बसरे नहीं ना, का जनी काहे। जब तक चोराई त नहीं बहिनी, कुछ चोराए खाई पीत नहीं ना, जैसे खाने नहीं हजम होत हमार। हाँ बहिनी, चाहे जितना हाजमा की गोली खाई। हाँ बहिनी होरी, आप लोगन से निवेदन है कि बतायो ना, बतायो ना जरूर, खाए लई बहिनी, खाए लई। बहिनी, आप लोगन का मना नहीं करीत है, अगर आप लोग का खाए के बहिनी, अपर्णा वाजपेयी बहिनी होरी ज्यादा जौन है कि मांगा करती है ना, कुछ माठा वाठा दे दिया बहिनी, खाए लियो, फ्री फंड का मिलत है, आई जाओ, आई जाओ बहिनी, आप लोग यही में यहाँ शामिल हो जा हमरे पार्टी में, हाँ, खाए लियो आए। अरे अब्बा को झैका कहती कि बहिनी नहीं है खाए वाए, जनती कि नहीं, उना खइहैं, ई बीती आई के चोराए थोड़े खइहैं, उनका खाए न होई तो मोटकी उनसे मांग के खइहैं, मांग के। मोटकी होरी उनके बड़ी भक्त है, हाँ, वो बनाई खवाई दे हैं सब प्रेम से। जब हमार कहे का हक रहा, फर्ज रहा, कह दीना बहिनी, हम कहन इना कहे के हुए के पूछी नहीं, चटकी लियो भौजी, तो हम कहन ला पूछ लई। ये चला भौजी शुरू करा, शुरू करा भौजी, केहू के आवे से पहले पहले शुरू करा। भाई मोटकी होरी नहाती धोती रही, तो हम कहन ला नहाए धोए रही, सब खाए पी के अपना टन्न होई जावा जाए, नहीं सब आए आए बैठ जइहैं यहाँ फिर। चला भाई, औती न होइहैं नहीं तब। चला बहिनी खाई लीन जाए, हम तो नहाए धोए नहीं बहिनी, का करी, हमरे लागत जाड़, अब जाड़े भा बहिनी नहाबे ना। हाँ, कहा ना हाय बहिनी, कहूँ मर मुरा जाई तो। अच्छा ला चटकीला भौजी, बतला ना, ला, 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 वैसे से भतौ उतारत है, भतौ उतारा, ये फरा वरा शुरू करा जा धीरे धीरे, अपन खावा पिया जाए। अरे भात वात बाद में खावा पिया जाए, पहले फरन में धावा मारा, पूड़ीन मा, फरन मा, कढ़ीन मा, हाँ, बाद में भात और कढ़ी खावा जाई, पहले में धावा मारा फरन मा। आहा, बड़ा टेस्टी बनाइस हमार गुठली, बहुत नीक खाना बनावत है। आह। बड़ा नीक, बहुत टेस्टी बनावत है ये तो गुठली खाना। मोटकी उनसे टेस्टी बनावत है। बहुत नीक, बहुत नीक खाना, बहुत टेस्टी खाना है। अरे मोरी मैया, बड़की जिज्जी, ई का आवत बड़की जिज्जी? ई का आया, ई कौन दंतुरवा ही जुटी है? हे रे भगवान रे भगवान, ई त जैसे दंतुरनी जुटी दीदी होरी। बता लिया भला, तनी मेहनत से एक एक खाना बनायन है। अरे बाप रे बाप, भौजी होरी सही मनिया ना हमार बात। बहुत मेहनत से तुम्हारी बच्चे खातिन, खुश करे खातिन खाना बनाए रहन। हम कहन हमारी भौजी उनका अत्ते दिन बाद यहाँ तक खाना खियाई दई। फरा वरा सब कुल बनाए रहन, कढ़ी पूड़ी सब खाई गई, दंतुरनी सब खाई गई, का करी? अरे बाप, अरे बाप, ई तो तीन के तीन आई गई, हम चटक लई, हम चटक लई, चंपा चमेलिया बचाई, मरे, फरे। दंतुरनियो, तीन के तीन ही जनी भागे कोशिश ना करियो, समझ लिहो। अरे हमारे पंचन के लाग रही भूख कस के, एक तो सबेरे में जगाई दीहिन तुम्हारी महतारा, और ऊपर से हियाँ आए के पार्टी कर रही, बना बनावा पाए के गुठली बच्ची हमारी खातिन बनाए के धरी सी, तीन जन खातिन शर्म नहीं आई कि सब खाना चट्ट कर दे और चटकिलिया तुम भतार काट, तुमहूँ आए के यहाँ पार्टी कर रही हो अपनी प्यारी दुलारी नंदन के साथ। रुकी जाओ, अब तीनों जनन का प्रसाद मिली अच्छे से। एकदम सही कहे रे छोटकी, एकदम सही। चल, चल, इनका पंचन का जतना खाइन कुल कसर ब्याज निकाल लीन जाए। चल, जा भौजी लोग, जा मारा इनका पंचन का, चाहे कूटा, आज हमहू न छड़ोबे, पीटी जाई अच्छे से। अच्छा, चटकीला भौजी, तुमहूँ आए के हमारे घर में, काहे तुम्हारे घर में खाना नहीं बना, खाना काहे नहीं बनाऊ तू अपने घर में? ये चुराए के खाए आए, शर्म लिहाज करे के चाहिए तुमका। काहे का शर्म लिहाज रे गुठली में, खाना खाए में कौन शर्म लिहाज? तो बनाए के धरे पंचे खाए ली ना, तो का बड़ी शौक लाग रे भौजाईवन कहिया खवावे कहिया। तो एक काम करना, फिर से बनाई दे पूरा खाना अपनी भौजाईवन खातिन, अपन बनाई दे, भौजाईवा खाई लिया है। अब हम पंचन के भूख लागी रही तो खाई ली ना। भौजी होरी जा, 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 अब हम ना कहबे कुछ। मने अतनी प्यार से पूरा मेहनत करके पूरा खाना बनावे सुबेरवा से, अब बताई रही फिर बनाई लिया जाए। जा, जा इनका कूटा पाड़ा जाए अच्छे से दीदी लोगन कहिया, जा, जा। कहाँ का भागी जात, कहाँ का भागी जात रे चटकीला भौजी? एक दिन यहाँ कहे है कि गुठली आई अपने ससुरे से, ला हमहू बनाए खवाई दई। बनतू तो चचेरी भौजी, ऐसे तो कहिया पितिया तो भौजी आई ना, बहुत मोहाइत, बहुत मोहाइत। एक दिन ई भवा तक कि त्योहारी में यहाँ दमाद आए, पाहुन आए, तो गुठला बच्ची आइला बनाए खवाई दई। और गुठला बच्ची कहिया बनाओ तुम खुदे खाई रही चुराए चुराए। अक्किल तमीज है कि नहीं तुम्हारे, अक्किल तमीज? इका तब ना छोड़े भतार काटी कहीं, ई बहुत हरामखोर, बहुत हरामखोर। हमारे झिनकुआ के बप्पा का जब हाथ जब पटियाए रहत, पटियाए रहत। अबे वही दिन मेलावा में यहाँ 10,000 रुपया, 5,000 रुपया मांगी से। इका कस के कनपटिया गुठला बच्ची आज। अरे नाई, छोड़ी दे, छोड़ी दे, भाई मझली, छोड़ी दे, छोड़ी दे, अच्छा हम बनाए खवाई दिया, तुम तीन ही जनन का यहाँ, छोड़ी दे, अम्मा, वाह, ये अम्मा कहाँ है हमारी अम्मा? तुमका छोड़ब ना, अब काल कूटी गई, समझ में नहीं आवा तुमका पंचन कहीं है, रोज रोज कूटे में तुमका पचा का नीक लागत है ना, अपना शरीर टुरवावा में है। छोड़े ना, छोड़े ना मंझलाई दीदी का, छोड़े ना। आज कहू का छोड़े ना, तीन के तीनों जन के यहाँ जहन्नुम में पहुँचावा जाए। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, गुठली बच्ची, छोड़ दे। बहुत मोहाई तो का गुठली बच्ची, छोड़ दे। आज छोड़े ना जाए, छोड़े ना जाए भौजी होरी। बहुत इनकी किस्सा कहानी रोज सुना करी थी, बहुत। आज हमहू आ गए ना, आज हमहू आ गए ना, छोड़बे ना इनका बच्चा का। छोड़ दे, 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 छोड़ दे।